का हो करेजा, का हाल बा? और भले भले हो? हाँ? ई के अँखिया में बहुत काजर ओजर लगा लीन होगा आज। हाँ? और बतावा, गर्मी वर्मी नाहीं परत है? अरे यहाँ कहाँ इतना ठंडी परत है, यहाँ हेलमेट वेलमेट लगा के सुता है हम। पूरे जड़ात बा एकदम की। तोरी ओर गरमाता? चला ठीक बा। का भैया? का हो? का करता है? ए, फोन बतलात रहे यार। केसे बतियात है? ए, मियाँ खलीफा मेरे के फोन लगाए रहे, हम कहे बतला ली। बाबू बुलावतन, जौन छनी उजार के धरे है। छनी उजारे जौन ओका बिदु बुलावत है। ओका कब छैबे छनी? हम तो देखा भाई, हम उजार दिए, लेकिन हम छावे ना जानी। तब का ओका हम छाइब, हमहू ना छावे, और ना हमरे छावे। चलो देखी पहले बाबू का कहत है। चला देखा, हम ना जानी, बाबू बुलावत है, चला। फोनो ना बतला दिए। फोनवा कैसे बतियात रहा? बताए तो। अच्छा चला, हम ना जानी, चला बाबू बुलावत है। चलो ठीक है। हाँ। का बताई, चैन से फोन उन बतलाए दिया जाइए। एक तो इतना ठंडी परत है, वहाँ रहे हैं नरक का दिन है। अरे यार, भाई यार गिर जाता है। दिखात ना इनका। आवा। बाबू। बहुत जल्दी आ गया भाई ये। हाँ बाबू, जल्दी आ गया। का बाबू? अरे तो हेलमेट लगा के आ रहे हैं। असल में जानता बाबू, गए रहे जम्मू कश्मीर, तो वहीं थोड़ा ठंडी लागत रहे, लगा। जम्मू कश्मीर चला गए? गए रहे, आवत है वही के कुछ देर में। ए बाबू, वहीं आ गए रहने। कब? वीडियो कॉल बतियात रहन। अरे। नहीं पूछे बताई हैं। ये रहा भाई। ये कहन तोरे भौजी से बतियात रही। तो का बियाह कैले रे? अबे कहाँ बियाह की नहीं? तब कहाँ बतलात है? मतलब फंसाए है ये भाई। वहीं जम्मू कश्मीर का है। जाके हमरे व्यवस्था कर देते। सार बुढ़वा पगलान बाटे। का हुआ था? कुछ नहीं। बाबू, जौन परछाइये कहत रहा उजारे हन। हाँ। का उजारे कहत रहा? छनिये के उजारे रहे? इन्हें पूछा। छान उजारे रे? हाँ बाबू, छनिये तो हमारे उजार रहे हैं। के छायो का? उजारे जानी थे, लेकिन हम छावे ना जानी। अरे सारे दोनों पागल है का? उजारे के उजार दीने, लेकिन छाए न पाओ बाबू हम। हे राम। वो कब तुहिन छाउबे? हमार का होए है बुढ़ाई में, हम समझ न पावत है। और हेलमेट कहाँ लगाए रहे? असल में जानता है, जम्मू कश्मीर में गए रहे घूमे टहरे, तो मैं थोड़ा जड़ात रहा, हेलमेट लगाए रहे हैं यहाँ ये। अच्छा, जम्मू कश्मीर से फोन लगाए रहे तो जम्मू कश्मीर गए रहे? गए रहे तो आज आए हैं। तो मिले उले कि नहीं उसे? मिले रहे। का करे गए रहा तू? घूमे टहरे गए रहे, हम कहें बहुत गर्मी पड़त है, जाए में जड़ात है, में ठंडा ठंडा हवा लागत है। सरवा मियाँ खलीफे के। अच्छा, का करे मिले के रहा उसे? का हुआ है तोहारू? मतलब पटाए है। अरे सारे। बाबू। हाँ? किसे का चटाए है? ये का काहे दवाई करवाए काने के, लेकिन सुनत ना है तू। हमरे लगे पैसा आइए ना, कहाँ से हम दवाई करवाए दी? अब ये तू कहा था पटाए है, कहा था चटाए है का? वो का तू समझा ना, जब बाहर आए, बाहरे रहे ना। अरे भगवान, छनिए के छाए रे? बाबू, इन्हें उजारे नहीं पूछा के छाए। अब गाँव गई है, ओकर लंदन से ही छावे वाले। जा बुलाए के लावा, मना ही है। हम बुलाए के लाई? तब के बुलाए? उजारे तू है, बोलउबा तू से। पुरानिया आदमी। हम बुढ़ा, पुरानिया आदमी, हम गाँव में जाइने। चल फिर वैसे ना पावत है। बाबू, ये उजार दिन पूछे सरपतो बाटे, कैसे छवाए छनी? कैसे छवाए रे? सरपत खरीद के लावे के पड़े, और कैसे छवाए? तो कश्मीर जाए भरे तोरे पास पैसा रहा होए, अब 2-4 हजार सरपत हो, उनका हुआ तो कम से कम 10-12 हजार लाख होए। रहा जौन कमाए के धरे रह गए रहे, आपन घूम के आए कुल चुक गए। बाबू, जौन पिलसनिया आवत है, दे देता, चली निकरवा ले आई। तू सब वही मारी चक्कर महा ना। अरे, छनिया छवा जाए ना, पानी बरस जाए, भीज जाए बड़, और ओमे भूसा धरा रहा तो भूसो भीज जाए। चला। हाँ? जौन कॉलोनी पास करवाए रहा हूँ, अब आई ना। बाबू। का रे? कहाँ सलोनी आवत है? ये भगवान, कॉलोनी, कॉलोनी। अरे राम, हम तो कही सलोनी, हम सोचे हमरो बियाह हो जाए। अरे, आपके। तुन्हन सारे बियाह के चक्कर में पागल होइ गया बेका एकदम। बाबू, हम ना जे, तूने तो पूछा। मड़हा उड़हा रहा देता छवाए, कोई कॉलोनी है, तारा ही हो तो देखता। तो जा, प्रधान से मिल के आवत जा। कॉलोनी तोरे नाम से आवत है, प्रधान से मिले हम जाए। हम हुआँ ठेके ठेके जाई, लाठी लेके जाई तब ठीक बा। बाबू। हाँ? नरेगा वाला काम चालू बाटे, जो रोडवा बाटे अपने गउँवा वाला, हाँ। कमो चालू बाटे। तब? चलता हम दुनू जने कई आई। मतलब तू दुनू जने ना जाए बबुआ, हमका लग आवा काम करे। अरे बाबू, डबल दिहाड़ी मिले। हाँ बाबू, जौन जॉब कार्डवा बना बा, ओमे डबल दिहाड़ी आए ना। किस चाप कार्ड? अरे भगवान, एका दवाई करवा ना, सारे बेइज्जती करवा दे। चाप card, job card, job card. अच्छा, जॉब कार्ड। हाँ। उसी तरह डबल मिले ना। अब हम का जानी, हम बुढ़ाई के पढ़े लिखे तो नहीं नहीं। चला, चलो पहले इनके भेजा, पहले प्रधान के लगे जाए, देखें पहले। तू चला जा प्रधान लगे, दुनू जने चला जा प्रधान लगे। और कॉलोनी पूछ ली आई बा कि नहीं, ओकरे बाद आया प्रधान से पूछ ली, कह दी नरेगा में कमो करवाई कि नहीं, जो सड़क ही बंद बा। फारुआ तसला लग जुट गया, जे आदमी बोलाए दी है, कॉलोनी जौन आई पे बनत रहे, ठीक बा? देखा बाबू, हम दू जने ना जाबे। काहे के? प्रधान के लेके दू जने जाबे, लेकिन कमो करे तीनों जने चल जाए। तो ना जाबे कि नहीं कलो प्रधान लगे पूछे? जात ही। तोका कब्बे बता रहे हेलमेट धइ के आए ना? हेलमेटवा भाई निकाले रहे, कहाँ से कब्बे धइ के आए? चला जा जल्दी, दू जा, भागिए जा, जल्दी जा, निकाल सामने हट गया, ये तो मराइन छवा ना, कॉलोनी ले आई भाई हमार, पकड़ लिया तू तो दोनों, जल्दी जा उठा। ठीक बा, हम चलो, जाते हैं। ठीक उठा है, जा। जाते हैं। ए भगवान, कैसे कैसे मड़ई छवा गया था कॉलोनी चक्कर में। जिंदगी नरक होई गई हमार। का भैया? हाँ भैया। ऐसे पैदल कब तक चल जाए? तो बैठ के चल जाए। बैठ चल जाए? हाँ। चला, ई पंप वंप किस लिए है? अरे भैया, जोन बाबू के बियाह साइकिलिया है, हाँ। इधर दे हवा निकल जात है। हवा निकल जाए, पंचर बा का? पंचर हमहू के लागत बाटे, लेकिन इन्हें आते ले जोन धाई दे भर ले होए। ठीक बा। पैदल ना चल जाए, चढ़ चल जाए। चला तब, हेलमेटो लगा ली के रहा दी। लगा ला, अगुआ ना चिकिन लाग रहा था। चालान काट देंगे ना? हाँ, चालान काट देंगे। तू चलाउबा हम? हेलमेट तू लगाया, तू चलावा, हम चलते बैठे पीछे। चलो ठीक है, बैठा। बैठी? हाँ, बैठा। चला। बैठ लीजिए। हाँ, बैठ ले। हमसे चलता हूँ ना यार। अरे चलता। भैया, भैया, भैया। का भा हो? रुका, रुका। का भा? लागत हउए इनके रिके। रुका, पीछे करा तो। पीछे करा, भर दे। बाबू साइकिल बनवाओ ना, चाहत हम यार। अरे तू बैठ के भरबा? हाँ, ऐसे में भर देबे। भरा। ज्यादा भरा ना, फाट गया है भाई। हो गया? हाँ। हाँ, चला, ठीक है। चला, चला। बाबू पता न कौन साइकिल दे दे, रास्ता में दू दे हो जात, वैसे धाय जाए। चला, पहुँच गए, प्रधान में बैठे हैं, पैदल चल जाए ना। पैदल चल जाए? हाँ। चला, ठीक। साइकिल ही खड़ी कर दी। खड़ी कर दिया। चोर वोर ना है। ना, प्रधान कहिए ना, बहुत मजबूत आदमी है। हाँ, खड़ी कर दिया। देख नहीं कहीं। कहिए साइकिल इनके बाटे, कॉलोनी न दही हम सबके। सही बात है। एकल है चली? एकल है चला। चल। हम उनसे? हाँ प्रधान जी। अरे देखबा राजू, कुछ बा वो अपने ओथा में कि नाहीं? का बा? कुछ बा वो ना, प्रधानी बहुत घाटे क्या देखा? देखा कुछ सरकारी कोटो में बचा हुआ यार, इतनी गर्मी देखा था, महुआ के पेड़ के तरे बैठे के पड़ता है। देखा कुछ बा? प्रधान जी, हम तो एक बात कहब। बतावा। नहीं, पंचवर्षी में केहू काम वाम होए ना। हाँ। पहले कुल आपन काम होए। हाँ, आपन बहुत गर्मी बा। गर्मी बहुत बा ना। कौन कौन आपन काम हो, रुकब देखा। पहले चार ठे एसी लागे। जी। ओकरे बाद आठ ठो कूलर खरीदे के पड़े। हाँ। हाँ। और जहाँ भैंसी बांध जात है, हाँ, हाँ। वहाँ सात आठ पंखा लगवावे के बा। हाँ, जरूर। हाँ। और ये आपन रोडो जौन बाटे तो फुटे नहीं बा। हाँ। रोडो कम पहले निपटावे के ना। हाँ, कमो करवाए, गिट्टी बिछ गए बुजर के। गिट्टी उट्टी बिछे था? हाँ, हाँ, उजर की गिट्टी बिछी गई। हाँ, ओकर काम देखे के बा। हाँ। तब हो मुंशी, मुंशी। हाँ प्रधान जी। कुल लिख पढ़ ले तो अबकी प्रधानी के यहाँ वहाँ ना होइ चाहे। अबकी कौनो काम बहरी कौनो काम न होए। हाँ, कुल लिख ले। हाँ, कूलर सूलर जौन एसी फेसी जहाँ लगवावे के बा। हाँ, घरे काम कुल होए। नरेगा के पैसे कुल ले ले जाए। हाँ, हाँ। प्रधान जी, राम राम। राम राम भैया, राम राम। और प्रधान, जय राम। जय राम भैया, जय राम। बा? बढ़िया बा। चमचा है तारे? हाँ, मुंशी, मुंशी चमचा। और मुंशी, जय राम। ए, नहीं, कुल देखभाल करत है। का हुआ है तार? वो सिक्योरिटी है। ए भैया, तू आए पूछताछ करे? अरे, तो हाल चाल पूछब जरूरी है ना, प्रधान की यहाँ याद गए तब काम बने कुछ। ई का हो? ए प्रधान जी, हाय हवा भरे वाली पंप है। कुछ लौकत ना आए, एका का करे लेके आई है? हमरे बुढ़वा बाबू के साइकिल रहे ना, हाँ। दरे दरे हवा निकल जाता। अच्छा, अच्छा। वही में भरे खातिर ले आए रहे। ई क्या हुआ हो? ये हेलमेट आए, मतलब अब चालान उलान काट देते हैं, कहूँ सही हेलमेट ना लगाए हो इतना तब। अरे लेके आई है साइकिल के, हेलमेट लेके आई है। हेलमेट वो ना लगाए का, पुलिस कहूँ मिल जाते हैं, चालान काट देते हैं तब। ओकर चालान ना हो, सिर्फ दुई चक्का के चालान होत है। ना हो, साइकिलियो हमरे साइकिलियो होत है ना। परेशानियाँ का भा तोहार साइकिल? ये बतावा, जौन हमरे बाबू कॉलोनी पास करवा रहा ना कि ना है भाई? मुंशी? का प्रधान जी? देखा ओथम बा? लिस्टी में? हाँ, लिस्टी में देखा इनके बा। नमो का हो रहा? चिदोरन दादा। ए भैया, बाबू का नाम खरचोलन किसका था? चिदोरन नाम है उनकर। और का कहा था ये? चिदोरन नहीं बतावत है। असल में जानता प्रधान, कई नाम बतावा ना। चिदोरन, चिदोरन है। चिदोरन? देखा, चिदोरन। कनवा थोड़ा कम सुनत है ना। चिदोरन। आम दिक्कत परेशानी तो नहीं भाई? अरे प्रधान जी, रोडवा जौन बनवावत है ना, कमो करवा दे रहे। अरे आज रोलर चलत है भैया, न तका न गिट्टी करिए पड़ जाए, दिक्कत तो कुछ जिला कॉलोनी के तहार व्यवस्था हो जाए। किस करिए सिट्टी क्या था? करिए गिट्टी डमरवा वाली। अच्छा, अच्छा। हाँ, वही करिए। ठीक। दिक्कत जिन ला भैया तक बिछ जाए, आज रोलर चल जाता। प्रधान जी। हाँ जी। नमवा दिखावता, लेकिन भाई पेंडिंग बा। पेंडिंग में बा? हाँ, पेंडिंग बा। कोनो प्रूफ ना दिए रहन का ये? इनकर ये आधार कार्ड में नंबर मिस्टेक बा। अबे चिदोरन बतावत है, खरचोलन बतावत है, ये अरे वो खरचोलन एक नाते का ना सुने ना, बाहर रहन बतावत है, थोड़ा चिदोरन नाम आए। प्रधान जी, इनकर कॉलोनी आवे का है क्या? हाँ। लेकिन ये पेंडिंग चली गई है। पेंडिंग में देखा, ये फेकन प्रसाद के नाम पाए गया। अब इनका से हाँ भैया। हाँ भैया। ये तो बाबू के दादा के नाम से आई है कॉलोनी। ये का कहते हैं, फेकन कहते हैं कि लोकन? फेकन, फेकन प्रसाद। अच्छा, अपने दादा का नाम रहा। हाँ। हाँ। अब चाहे जेकर नाम से आए तो अपने ही बात मिल तो जाए। हाँ, मिल जाए। देखा बात कर। हाँ प्रधान। हाँ, हाँ, बतावा। आए नामो हमरे मतलब बाबू के दादा के नाम से बा। तोरे दादा है? हाँ। अच्छा, तोरे बाबू है नो? तोरे बाबू के बाबू? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। देखा, मुंशी? देखा, कौनो व्यवस्था लगा, का उ प्रूफो कुछ लागे? अपन आधार कार्ड, कौनो बैंक वैंक बा खाता? हाँ, बा। पासबुक वासबुक बा ना? कुल बा। प्रिंट करा के हमका दे दिए। ठीक बा। देखा प्रधान जी, तू खाली पास करवावा, पेंट हम करवा लेबे। पेंट नाय, हाँ। प्रिंट जेका झेरोक्स कहा। प्रिंट करवावे कहा था, झेरोक्स। अच्छा, अच्छा। हाँ। Xerox, xerox. हाँ, झेरोक्स। हाँ, हाँ, वही झेरोक्स। अच्छा। जमा कर दी है। हाँ। 5000 ओमे दे दी है। कमीशनवा। अच्छा, कमीशन लागत है? हाँ, 5000 दे दी है, बाकी एक हफ्ता में अकाउंट में पैसे तोरे बाबू के चला जाए। बाबू के ना प्रधान जी, हमरे के गाड़ दे। हाथ उनके बाबू तू हा को है? नहीं, बाबू तो नहीं है। हाँ, तब उनके बेटवा के आए। चला ठीक है। उन्हीं के आए, बाकी उनके जाए के बाद तोहरे से दोनों जने के आए। ठीक है, ठीक है। तब प्रधान जी, हाँ। डन कर दी? हाँ, डन कर दे, प्रूफ लेके आए, एक हफ्ता में चली जाए पैसे। चला ठीक बा प्रधान। और ज्यादा जल्दी में चाहत अपने बाबू के ले बीते। मतलब? समझ ले, वो जौन उनके बेटवा कायम आइबे, तब तोहरे से कायम आ जाए। मतलब टपका दी उनका? हाँ, व्यवस्था अपन टाइट कर। काल चपकावे के बा? चपकावे के ना, मतलब खत्म कर दे। ठीक है। बाबू के? कॉलोनिया तोहरे से के नामे हो जाए। अच्छा, अच्छा। बाबू के भाई पेंशनियो आवा तो वो कट जाए तब। पेंशनियो मिले, सही कहा था। अरे रणुआ अब काम धंधा नाय करता, तोहरे से के नाम चढ़ गया, पेंशनिया तोहरे से के नामे आवे लागे। चला, इहो सही कहा था। हाँ, व्यवस्था देख लिया अपन, वही हिसाब से बताया। चला ठीक है प्रधान जी, तब हमसे चली। जाए मुंशी इनके साथ? हाँ, हाँ, जाएंगे। चला ठीक है प्रधान जी, चलते ही, राम। और राम। कहीं ओको भुलाए जिन। चलो ठीक है। ठीक, ठीक। राम राम। चलते हैं प्रधान, जय राम। जय राम। चला। बाबू। हाँ। आज याद गए हमसे। देखा, भैंस देखत हा ना? हाँ बाबू, भैंस देखत है। वही जवन है, चाहे पानी, दाना पानी खिया दो का। देखा बाबू, अगर भैंसी कुल खाना खाए लागे तो हमसे का खावे? अरे मतलब दाना पानी मतलब वो कोयर चारा और ओका डार देबा। अच्छा, अच्छा, कोयर डारे के बा? और का कहते हम? हाँ, हाँ, डार देबा ओका। तू हो, का बा कॉलोनी मिली? कॉलोनिया कहे हैं प्रधान का एक हफ्ता में आ जाए। चलो ठीक हो, जा, जा फटाफट काम कर लीजिए। वो कॉलोनी तोहरे नाम से ना आई है। तब? तोहरे बाबू के नाम से बा। बाप रे बाप, हम जिए दे हमका मिलते ना है, सारे बाबू के नाम दे दे हम। कहे प्रधान बताए नहीं, तोहरे बाबू के बाबू के नाम से बा। चलो ठीक बा, कुछ होए मिलित बा कम से कम ना। हाँ, एक हफ्ता में कहे ना आ जाए। जा, जा फटाफट काम कर लीजिए आप। काम कैली? अरे, ओका गाय भैंसी खिए हुए ना कुछ होगा? अच्छा, ठीक है, चलते हैं। चला जाए। क्या? और सुन पा सारे पहले तई, अब कतहूँ पैसा कमा के सारे जुगाड़ के रहे अपन। चलो, ठीक। जम्मू कश्मीर अपना आ जाए एक बार। कैसे?